हम बचपन से जानी थी, बहुत कंजूस है, जानता है। हाँ। हाँ, उ पाद सूंघत है। हाँ, हमहू लागत है। हाँ। जहाँ मूतत होए, हुओं पछतात होए। अरे, मूतत एक घंटा देखत है। लड़की के रख लो, एक घंटा देखत पे खड़ा होके, इतना हक भी नहीं। न दूधवा के पिलाई, चरीवे काट के ओके खिलाई। गैया बिना दूधवा केहू पिलाई हो, गैया बिना दूधवा केहू पिलाई। चला चरी काट लीन जाए अब। मोटकउआ आवत होई, नहीं सार देखे हमका। ई साला बेड़ा गाड़े है, का वह गाड़े है, सब पूरा बाउंड्री कइ दे। बस साले के, एह तरीके की, ई साले, है, अरे, बहुत बड़ा अनाड़ी आदमी बा साला, पूरा हियाँ बिल्डिंग बनवा देहे बा, अंगौछा देहे बा कि सार प्रचार वाला देहे बा, इतना देखा चुहुट बा ई, अंगौछा देहे बा, कहत पान समोसा खियाए। तब इनका से के बाढ़ यहाँ देखत हा, जैसे एक एक लग्गा बाढ़ा हा भैया। कहा साला 15 समोसा खियाए है, 25 समोसा, तोका से काट के गिराए देब, छोड़ब ना आज एको जने के। इहू कैती काटब, उहू कैती काटब, उहू कैती काटब, इहू कैती काटब, उहू कैती काटब, इहू कैती काटब। आज सारा चरी काट गिराए देब। ई होए जौन अटे, हाँ। अंगौछा देहे बा, देखत है। अंगौछा या का बा यार, देहे बाटे। चूतिया बनाए बा लागत है। ये अंगौछा आए देहे हैं। अंगौछा, हाँ। आज हम उनसे बताऊ। आज बलैया से बताए कि इनका कुटाई करवाइन दी थी। रोज चूतिया बनाए कहत ना, आज समोसा खियाऊ, आज समोसा। बतावा, पूरा अंगौछा भीज गई, कहत हा अंगौछा दी नहीं। अरे का भाई प्रचार वाला खात है, आज तमाकू बिना खाए। का हो, चली देखी, अबे बैठा है, कुछ चरियो नहीं काटे से यार, हमका लागत है, बैठ देखत है, तमाकू खात है यार, देखी तो का करता है। का हो? तू यार बैठ के तमाकू खात है हियाँ? तमाकू ना भैया, चरी काट। जौन टकाता है, तीन समोसा खियावे के बा। का करी हम? तीन बोझ चरी काटे ही। अरे तो 2 घंटा से यह चरी काटत है यार। और का भाई, 14 बोझ काटा 2 घंटा में? अंगौछा ना बा तो का भाई? नहीं, प्रचार करे न दीन हा हमका। अरे यार, अंगौछा तो आ जौन मांगे वह दिन। चरी काटे। क्यों हाथ गोड़ काट ली चल के, चरी न काटी तो? एक बूक चरी है काटे यहाँ यार। अरे यार, थोड़ थोड़ शुरुआत करत ही अबे, अबे तो उबे भये मात्र 5 मिनट भा। सब बतावत हैं इनका, 2 घंटा से आके ही खेतवा में बैठा है, तमाकू खात है। काटत रहे, काटत रहे, माकू खाए, माकू खा ली नहीं तो चलते फिर काट रहे। कैसे आया यार, बेंड़वा सब गिरा दिया भाई। बेंड़वा ना, ये साला बाउंड्री बनाया है एकदम, जौन आटे तू बेंड़वा बनाया है, यहाँ पूरा बाउंड्री बना के रख दे है, बेंड़वा बनाया है, बताओ, बताओ। सब बेंड़वा उड़वा ढकेल दे है यार, जैसे एक समोसा खिया के भैया, तीन बोझ चरी कटवावत बाटे ने। साढ़े सोई के आया है, जौन 18 ढकेल दे है यार। बाउंड्री करा दी ना है का, पूरा बेड़ा गाड़े यहाँ। तो का करी ना, घेराई तो चक्कर छोड़ दी सब। हाँ, ठीक है, हम काट लेते हैं, हमका समोसा खियावा। चरी काटा यार, पहले तू आए हियाँ सुरती खाता है 1 घंटा से। ठीक है, चरी काटा, हम देखत है कैसे काटत है। अरे यार, का के हाथ गोड़ काटे, बताओ, बता चल के। अरे यार, देखब कैसे तू चरिया इतने ऊपर से। तोहरा भाई काट अरे! ए, वो गुंडा हो गया है, कहाँ वहाँ गोड़वा काट लेबे? एक समोसा भी नहीं तो रोटे काटा, चला पाँच। हाँ, चरी देख है, एक समोसा खिया है कि जौना पे। गवा, देख के गवा बा, तीन पेड़ काटे है, तीन पेड़ काटे यहाँ, बताओ तो। घिसियावन के बोलाए रहे, घिसियनवा आए ना जनोटे, आ जात तो कहे रहा कि ओका हम तीन समोसा खियाऊ, एक बोझ चरी हमका दे दे, घिसियावन देखान, हाँ, घिसियावनवा आ जाते। का हो? हाँ भैया, अरे यार, तू ही लगा। अबहीं आ रहा मोटकउआ। हाँ। कहे तीने पेड़ काटे हा। का कहत रहा? कहे जनोटे तीन पेड़, तोका तीन बोझ चरी काटे के चाही, 2 घंटा में आया हा। हम कहे यार, बहुत कंजूस बा जाने। बहुत बा। हम बचपन से जानी थी, बहुत कंजूस है जानता है। हाँ। हाँ। बाद सूंघत है इसे। हाँ, हमहू लागत है। हाँ। जहाँ मूतत होए, हुओं पछतात होए। अरे, मूतत एक घंटा देखत है। लड़की के रख तो एक घंटा देखत पे खड़ा होके इतना हक दी नहीं। अरे यार, तमाकू खात रहे, तमकुइया देखे भड़क गवा उ। तू सुना का करा जानता है, एक बोझ काट के तोका भैया, बगलिया खेतवा में फेंक दे। फेंक देब और रोज ऐसे एक एक बोझ फेंक देवा करब। हमका तू समोसा मगर खियाए दे। समोसा आया यार राजा, तोका चार समोसा खवाओ। ठीक है। तीन बार और एक ही और एक ही अंगौछा चाही, एक ही अंगौछा। जाना तो चली फिर। खेतवा में फेंक देता ही, मगर देख ली वो आवत न हो। के? वो है, अरे यार, वो आवत। नो, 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 नो। आवत ना है। आवत ना है भैया। वो लौट गया। वो लौट गया। पगला है का यार? शरीर में पागल ना है, यही देखत रहे कि हम कहे कि जाना आवत ना हो। आवत ना है बा, सुना। भैया फेंक दे, हम चलत ही। हाँ? ठीक है। तो हाँ, समोसा की व्यवस्था करे रहा, आया वहीं खाई ले। ठीक है, हम फेंक देत ही। तू ही खड़ा रहा, हम फेंक दे। चली, और तनिक आधा घंटा आराम कैली चरियुआ में, अबहीं तो आए ना। आए तो हमका लागत है 4 ओर बजे आए। तनिक आराम कैली, फिर काटी। अंदरवा आराम करब के देखू न पाए।